इससे पूछो। अरे। हाँ सर। हाँ सर। झंगई का घर कहाँ है? आगे है सर। कितनी दूर पे? बस यहाँ से। झंगई तिवारी है? हाँ, हाँ सर, 200 मीटर आगे पे है। यही है का? जाओ, बुला के लेके आओ। कोई है? हाँ भैया, आ गए। झंगई तेरा नाम है? हाँ साहब। एप्लीकेशन दिया था ना? हाँ, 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 चल, साहब आए, बुला रहे, चल। अच्छा साहब। झंगई तेरा नाम है क्या? जी साहब। एप्लीकेशन दिए थे क्या? हाँ साहब। हाँ, क्या बात है, बताओ। साहब, उन्हें पटीदार से थोड़ा मामला रहा ना। बुला के लेके आओ। अच्छा साहब। ए पटीदार, चला। का हो? तू कैसे हमरे दुआरे आ गया फिर? तुका साहेब बलावत हैं, आवा हैं। काहे के साहेब आवा हैं? चला देखा काहे के आवा हैं। आवा, बलावत हैं। पुलिस बला ले है ना? चला। खा जाए अपन पटीदारी। का करी हम? हाँ? जिए ना देता। ये आ गए। साहेब आ गए। साहेब नमस्ते। नमस्ते। हाँ तिवारी जी, क्या बात है, बताओ। हाँ साहेब, साहेब ये हमार पटीदार है ये। हाँ। ये हमका जिए ना दिया चाहता है साहेब। क्या बात हुई? हमरे यक्के ठे लड़िका है साहेब, ओका यस के कह दे हैं कि 7 महीना से खटिया पर आए साहेब, उठे के नाम नहीं लेता है। क्या दिक्कत हुई है? साहेब, ओके हगब मूतब एकदम बंद नहीं होता है साहेब, ये दशा कइ दे हैं। अरे, क्या हो गया उसको? साहेब, ओकरे भूत कइ दे हैं ये सब। ये तो जौन तो साहेब, इनके एक ठी मेहरारू है साहेब। हाँ। सबेरे आँख खुलत तो रस्ता हमारे दुजने के साहेब एक्के आटे। हाँ। बतावत ही लोटम धार लइके उ रस्तवा मिल मिल जा साहेब, का बताई, हम बहुत परेशान ही साहेब। और लवांग तूर तूर हमरे कहूँ हियाँ दुआरे पर आए, कहूँ हुआँ दुआरे साहेब, हम जान लिया बहुत परेशान ही साहेब। ये कहीं निवारण करा दिया साहेब, यही ताईं आपके लगे फोन कीन साहेब हम। क्यों रे, ये बात सही है? साहेब कह दिए हमार मुँह ना खोलावे, एका जान लिए। ये कम ना है ना, जौने दिन से हमार पतोहिया उतरी है, हाँ। गवने से, हाँ। वही दिन से वो परेशानी नहीं है साहेब, जान लिया। क्या दिक्कत हुई? अरे ये साहेब जानता है, ओकरे कोखी भूत मारे हैं, डाँड़ डाँड़ करे हैं। हाँ। डाँड़ सुने हो, बस डाँड़। हाँ। मार दे हैं, 8 साल होइगा, ओकरे लड़का न बच्चा कोनो चीज होता ना, ना कुछ। डाँड़ क्या हम इतना भूत? हाँ साहेब, भूत। हाँ। हम इतना परेशान होइ गए साहेब, दवाई पाती कराए, कहाँ कहाँ ना गए साहेब हम। ओझा सोखत कहूँ बाकी ना है ना, ये ओपे मार दे हैं, बतावा। नहीं, तुम्हें कैसे पता चला कि भूत इन्होंने किया है? अरे साहेब, हमका सोखा बताए हैं कि तोरे पटीदार डाँड़ मार दे हैं, जौने दिन तोहार दुलहिन उतरी वही दिन। साहेब, अब का बताई तुसे, यस कह दे हैं, बतावा, ऐसे रहे तो केहू हमरे चिराग जराए वाला न पैदा होए साहेब। अब बतावा, हम का करी, आगे माँ चिराग कैसे जले, बतावा, ये तरह करे आए साहेब। साहेब, देख लिए ना, यही से हम आपका बतावत रहीन, इनका कैसे पता है, ये सब दिना भाई ओझवाई सोखवाई ये सब करो। तुम साले नहीं के दोनों पटीदार साले, पकड़ साले को, पकड़ उसको, पकड़ उसको। तुम साले भूत प्रेत चक्कर में पटीदार से लड़ रहे हो। रुक जाओ, सारी जिंदगी दुश्मनी पाले हो दोनों लोग, ये अच्छी चीज है? बताओ, दुश्मनी कर लिए हो तुम। अरे साहेब, एक कोखी मार दे, हम बतावा का करी साहेब? इसको ले चलो थाने। चल, चल। साले गंवार, बैठ साले गाड़ी, बैठ, बैठो गाड़ी, बैठो। अरे, चल बैठ, साले। अबे भूत का उतर जाना, साले 20 लाख रुपए देगा, किधर पे? चल बैठ। नहीं साहेब। हट इधर। चलो साले, बताते हैं थाने में तुम दोनों का। नहीं मोर साहेब, रहा दिया साहेब, ना ले जा साहेब। हैं? ना ले जा साहेब। चल नीचे उतर। ना दे जाए साहेब। नीचे उतर। अब ना होए साहेब ये। ये तुम लोग का शंका डरा है ना, जो भूत, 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 भूत चिल्लाते हो। सुनो, तुम दोनों एक काम करना, जो भूत प्रेत होता है, कुछ होता नहीं है। जो आप लोग दुश्मनी पाले हो पूरे 10 साल से, जाके तुम दवा कराओ अपनी बहू का, और तुम अपने बच्चे की दवा कराओ, और कल दिखा के परसों लाके थाने में मेडिकल रिपोर्ट लाके जमा कर देना, ठीक है? ठीक है साहब। इसी शर्त पे छोड़ेंगे, और भूत प्रेत कुछ होता है नहीं, ठीक है? ठीक। हाँ, चलो हवलदार। आना पड़ेगा, नहीं तो 20 लाख मारूंगा तुम लोगों को। नहीं साहब। और कोई शिकायत आएगी ना, लठ पड़ेगी। ठीक। चल। साहब, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते, जाओ। साले, चले आते हैं साले। चलो यार। एक, हमें लगता है यही हरामी है। हाँ, यही हरामी है। नहीं।